अरे बहिनवा, जात तो बाटेन, का करी? आय, यहाँ बैठे गुजर कहाँ बाटे? शादी ब्याह होइगा बाटे, तोहरो शादी ब्याह करे के बाटे, रुपया पैसा जोड़ा बटोरा तबे तो कुछ होए कि नाही? हाँ रे बेटा, वही तो बात सही बाटे। आय, अब देखो, बहिनी तोहार सियान होइ गई रहे, लड़का वड़का दिखाई दुखाई होइगा बाटे, अब अगले साले शादी करे के बाटे, पैसा कौड़ी जोड़बे बटोरबे तबे तो शादी ब्याह होइ पाई। आय, नहीं तो शादी कैसे होइ पाई? मलकिन, ओ मलकिन, इधरिया देखो तनी भर, उधरिया काहे देखत हियो? आय, मुँह फुलाए काहे खड़ी हियो? ए पतोहिया, का होइगा, मने मुँह काहे उधरे घुमा के खड़ी बाटियो? आय, बताइबो तनी भर। का बताई यार, ये मलकिन हमार जे बाटे ना, हमका ड्यूटी पे जाए नहीं देती हैं। सोचा ना जाई, लुधियाना चला जाइत है, जहाँ काम करीत है, जाई हुआँ काम कर लीत है, दुइ चार पैसा जोड़ बटोर दीत है, बहिनी के शादी ब्याह करे के बाटे। लेकिन का बताई, हमार मलकिनिया ना मुँह फुलाए के बैठ जाती है। इतना जोर गुस्सा लागत है, इतना जोर रिस लागत है कि का बताई, हमार तो खुनवा खौले लागत है। मलकिन, ओ मलकिन, इधरिया देखो तनी भर, का होइगा, मुँह काहे उधरिया घुमाए खड़ी हो? इधरिया देखो। का है बोला, जहाँ जात बाटे जाते हो ना, हमसे काहे बोलत हो? हाँ, अपने महतारी से बताओ, अपने बहिनी से बताओ, हमसे कौन लेना देना? हे भौजी, ई का मने तू कहत बाटियो? हैं? कहाँ जात बाटे, जहाँ जाते हो ना? हे भौजी, काहे के रस्ता काटा तू? जनते बाटी भैया जात है परदेस कमाए खातिर। हैं? तुका तो उनका साथ देक चाही। आ तुम कह दियो कि जहाँ जाते जाए दियो। हैं? ऐसे थोड़ी कहा जाता है, रस्ता थोड़ी काटा जाता भैया का है। और का पतोहिया, सही बात बाटे, हमार बेटवा इतना मुश्किल से जात बाटे परदेस कमाए खातिर, और तू रोकत हियो? हैं? काहे के रोकतू, बताओ तो हमका? तो का करी सासू अम्मा? हैं? अभी हमार शादी भए 6 महीना नहीं बीता है, जुड़ते चल दिहन परदेस कमाए खातिर। हाँ, नहीं तो रिस ना लागी तो का लागी? देख पतोहिया, अब देखो तोहार शादी तो चलो होइन गा बाटे, तोरे सामने हमरी बिटिया खड़ी बाटी, 1 साल का फर्क बाटे, हैं? अब बिटिया को तो देखत बाटे रिश्ता पानी, अब शादी ब्याह तय होइगा बाटे, 5 साल शादी बाटे, रुपया पैसा जोड़िया बटोरिया तबे तो कुछ आगे कर पइहैं, हैं? तू ही बताओ, घरे बैठ के कौन फायदा, कौन फायदा घरे बैठ के? घरे बैठ के पैसा खर्च लागत है, एको पैसा आमदनी नहीं बाटे। अब जइहे हमार बेटवा कमाए तबे तो कुछ हो पाई, हैं? अब हमरे बुढ़ऊ नहीं बाटे, बुढ़ऊ होते तो नहीं पैसा कौड़ी कमाए कमाए भिजवाई देते, घर के खर्चे चले मुश्किल होइगा है, समझा करो बतिया कहीं, हाँ? तो हम कुछ कहित बाटे सासू अम्मा? हम तो कुछ नहीं कहित है, जो करे के करते रहे अपने मन के। हाँ, नहीं तो हम का बोले, हैं? चलो ठीक है मलकिन, तो हम चलित बाटे, हाँ? फोन करा करब, तोका हाल चाल लिया करब, हाँ। जा रे बेटवा जा तू, टेंशन ना ले, हैं? फोन और करा करे, मिलावा करे फोन में, जा, जा बेटवा हमार जा तू। हाँ, हाँ, भैया तू जाओ, तू चिंता ना करो, हमरे सब भौजी के ध्यान रखा जाई। हाँ, तुम जाओ। का बताई सारे कहीं, हाँ, मलकिनिया रिसियाई गई ना, जान पड़ता ना, हमार कोई अपना रूठ गया हुआ है। हाँ, का बताई, मलकिन रिसियाई जाती तो नीको नहीं लागत तनकौ। आय, शहर जात रहे रुपया पैसा कमाए खातिर, लेकिन मलकिनिया रिसियाई गई ही, एकदम से अंदर हमका खलत बाटे। आय, लेकिन टिकट उकट कराए बाटे, स्टेशन पर जाए परी, ना पहुँचब टाइम से, नहीं तो ट्रेनो हमार कैंसिल हो जाई। रुपया पैसा कौनो मुश्किल से जोहाए वोहाए के टिकट कराए बाटे। हाँ, जाए परी हमका, नहीं तो देर सबेर हो जाई तो हालत खराब हो जाई हमार तो। हाँ, जाइत बाटे हम तो। रेलिया बेरना, रेलिया बेरना, पिया को लिए जाए रे, रेलिया बेरना, रेलिया बेरना, पिया को लिए जाए रे, रेलिया बेरना। जवन टसनावा से पिया मोर जइहैं, जवन टरनावा से पिया मोर जइहैं, पनिया बरसई टिकट गला जाए रे, रेलिया बेरना, रेलिया बेरना, पिया को लिए जाए रे, रेलिया बेरना। ला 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 ला। चली दादा रे दादा, का बताई, हमरी मलकिनिया अब तो रोवे गावे लागी है। ये सुना हुआ हमका रोक वोक लिया, अतना मुश्किल से टिकट उकट कराए बाटे, हैं? बड़ा परेशानी हो जाए जान लियो। हाँ, जाइत बाटे अब तो हम। बताओ लिहाल, मेहरारू लोग ना ई ना समझती हैं, काम वाम करे कितना जरूरी बाटे, बहिनी के शादी करे के बाटे, लेकिन मेहरारू लोग समझे तब्बे तो ना, हैं? जाई फटाफट निकल ली थे यहाँ से नहीं। का बताई, हमार मनसेधू चला गए शहर कहीं, हाँ, हैं? हमार मन ऐसे कहत है ना, जैसे अंदर कुछ खलत बाटे। बड़ा दिक्कत वाली बात ही, बड़ा दिक्कत वाली बात, हैं? बड़ा अफसोस होती हमका तो, बड़ा अफसोस। हाँ, हमार मनसेधू जात बाटे शहर कमाए खातिर, हाँ नहीं तो। चल रे पतोहिया, चल, चला खाना वाना निकाल दी, खाना वाना खाई ले, हैं? रोवे गाए कौनो फायदा नहीं बाटे, पूरी सब्जी बनाई रहा, चल परस दी खाई पी ले अपन। हाँ भौजी चलो, काहे कतना रोतू है? भैया गए बाटे शहर कमाए खातिर, लौट अइहैं जल्दी है, काहे तू रोतू है? ए भौजी चलो, चलो। हाँ सही बात बाटे रे पतोहिया, अभी हमार बेटवा गवा बाटे, 2-4 महीना में लौटी आए आखिरकार। हैं? काहे का तू ऐसे रोतू है? चल चलो खाना निकाल दी, खाना पीना खाओ चल के। ठीक है सासू अम्मा चलित है। हमार मनसेधू चला गा शहर कहीं है, और इनका सबका कलकली लागी ही, भूख लागी ही। चलो हम जाए खाए पी लीत है, न खावे कहूँ तबियत न खराब हो जाए, वैसे दुबराई गयन बाटे और न दुबराई जे कहूँ। आय, चली खाए पी लीत है खाना। एक महीने के बाद। बड़ा टाइम होइगा हमरे बेटवा कहीं है, जब पहुँचा रहा तब फोन करिस रहा, एक महीना बीत गए बाटे, तनख्वाह उनखा के जानी मिला कि नहीं मिला हमरे बेटवा कहीं है, आय, मिला हो तो हमसे फोन करके जरूर बतावत, लेकिन लागत है मिला ना होए। अबे महीना खान पूर भवा बाटे, कौन पता तनखावा ना मिला हुए, लेकिन का बताई, घर के खर्चे चलक मुश्किल होइ गई ही। हाँ, बड़ा दिक्कत परेशानी वाली बात बाटे। सोचे ना बेटवा परदेस चला जाई, पैसा कौड़ी कमाई और पैसा कौड़ी पठाई दिया करे, लेकिन हमका का पता रहा कि हमें दिक्कत परेशानी आई जे हमरे घरे। हाँ, बड़ा सोच सोच के हमका टेंशन होत बाटे। का करी का ना करी, कुछ समझे नहीं आवत ही। हमका तो अपने बेटवा की याद आवत ही। अब अपने बिटिया आवत ही गुठलिया, वही से पूछित बाटे कि हमरे बेटवा के फोन आवा कि नहीं आवा कौनो। हाँ, आवा तो पूछी। बिटिया गुठला, ओ बिटिया गुठला। का हो अम्मा, बोलो, का बात होइ गई? अरे बिटिया गुठला, मैं कहत रहे ना, तोरे भैया परदेस चला गए बाटे, एक महीना बीत गई, तनखावा मिला कि नहीं तोरे भैया का? अरे अम्मा, हमका का पता पैसा मिला कि नहीं मिला, मने हम तो खबर जनाई थे का, हमका का पता, हमें नहीं पता है। का रे बिटिया गुठला, तोरे भैया इतना दिन से गए होइगा बाटे, जब पहुँचे रहे तब्बे हाल चाल ली ना, ओकरे बाद हफ्ता 10 दिन पहले हाल चाल ली ना, हैं? तनख्वाह मिले वाला बाटे, एको बार फोन करके बतइबो नहीं करत है कि तनख्वाह कब मिली, मिल गया हुआ तो छोड़ देते तोरे खतवा में यहाँ। समझे नहीं आवत हमका तो, का दिक्कत का परेशानी बाटे, हैं? बताओ तो हमका। अरे अम्मा, भैया बोली ना हाँ कि देखो शहर में जाइत बाटे ना, हुआँ देर सबेर होइ जाते कामे काजे में, यहाँ फोन करी चाहे न करी, एकर चिंता न करे, हैं? हम ठीक ठाक रहबे, ठीक है? ए अम्मा, तू चिंता काहे करती है? जब पैसा आ जाए तो अपने आप भेज दिहे भैया। हाँ, तू चिंता न करो, हैं? चलो बहिनी, ठीक है, और का, जब तू कहत बाटी तो ठीक है, चिंता नहीं करीत है, लेकिन घर में राशन पानी कुल खतम होइ गई, कहाँ से लेके आई? अब पैसा होई तब तो राशन पानी लेके आई बे। अरे अम्मा, उधारवा ले आओ, पैसा ना है तो उधार ले आओ, तो भैया दिहे तो लौटाई दिहे। हाँ, काहे चिंता करत हियो? हाँ, ठीक बाटे, यह करे के परबे करी, अब राशन पानी लागत है उधारे लेके परी। हाँ, उधार न लिया जाई तो बड़ा दिक्कत तो हो ही जाई। चला कोनो बात नहीं बिटिया, हम जाए थे उधारे दाल वाल ले आए थे, नमक सरसों तेल खतम बाटे, हो ले आए बाटे। ठीक है, का बोलत है, जब भैया के तरफ फोन आई ना तो हमसे जरूर बतायो। आए? ठीक है अम्मा, ठीक है, जरूर बताई देबे। ठीक है। हाँ, हाँ, हेलो, हाँ, बोली तो बाटे। अरे मलकिन नमस्ते, का हाल चाल बाटे, ठीक रहत हो कि नहीं? हाँ, हाँ, ठीक तो रहित बाटे, कैसन हमका याद कैली हो? एक हफ्ता 10 दिन होइ गए, फोन नहीं करत हो, कहाँ रहत हो? मने फोन पर बतवाए नहीं पावत हो का? मेहरारू शादी करके छोड़ के चला गया है अपना परदेस कमाए खातिर। हाँ, तोका पता बाटे पीछे से कैसे हम गुजर बसर करीत बाटे कि नहीं? अरे हमार मलकिन, काहे का तू इतना उदास हुआ थी? हैं? अब अभी तो दूर भय बाटेन, ये थोड़ी है कि 14 साल के बनवास पर चला गए हैं। हाँ, पति होई तोहार, कुछ दिन बर्दाश्त करो। हैं? चलो, आइन जाबे एक आध दुई महीना बादे, काहे तू चिंता करत बाटियो? हाँ, लौट आइबे टाइम से नहीं। हाँ, ठीक है। अब तोहार मर्जी, चाहे लौटो चाहे ना लौटो। हाँ, हमार तो जू खैया सोइगा बाटे, कुछ काम करे नहीं मन कहत है, कुछ करे नहीं मन कहत है। मने तो यह कहत है ना कि भाई जी अपने नैहरवा, लेकिन का करी, तू रोक के गए बाटे तो रुकी बाटे, समझ लियो। अरे मलकिन, ऐसे काम ना करो नैहर जाए वाला, हैं? कैसे घर द्वार में यहाँ बड़ा दिक्कत हो जात ही। हाँ, अम्मा और हमार बहिनीवा, ये दोनों जने का कैले हैं, तू ही बताओ तो हमका, हैं? का कैले हैं? तबे तो ना जाइत बाटे, तबे तो ना जाइत बाटे। हमार मना तो कब से कहा कि चला जाई, चला जाई, लेकिन तबे हम रुका है ना, समझी कि नहीं? चलो मलकिन ठीक है, कौनो बात नहीं। ऐसा है ना, यहाँ हम परदेश में कमाइत है, फैक्ट्री में काम करीत है, और यहाँ मालिक लोग ना आगे पीछे खड़ा रहत हैं, ये पर हम फोन तनी भर कमे कर पाइत है। अगर फोन ना करी ना तो तू चिंता ना करा करो, ठीक है? हम टाइम से पहुँच जाइत है, टाइम से घरे आ जाइत है। बाकी एक बात और करे के रहा तुमसे, देख हमार महीना पूरा होइगा बाटे और 2 दिन ऊपर होइगा बाटे, और पैसा कौड़ी जौन है तू तो हम भेजवाइबे रहन, यह खतवा में डाल दी जौन है हमरे लगे। तब डाल न देते हैं खतवा में, हाँ, कौन दिक्कत वाली बात है? अरे मलकिन का बताई, बहिनी के फोनवा लगा दे, बहिनी के फोनवा स्विच ऑफ बतावत रही, हम कहे ला तोहरे खतवा में डाल दीत बाटे, हैं? पैसा होई जरूरी बाटे, कोनो काम में काजे लाग जाए रात बिरात कहीं, हाँ, सही कहते कि नहीं? हाँ, हाँ, वो तो है बाटे। अच्छा ठीक है, डाल दे पैसा, हैं? डाल दे, हम निकाल लेबे एटीएम से ही। हाँ। ठीक है मलकिन, ऐसा है ना, खाता में तेरे पैसा छोड़ दीता है, थोड़ा बहुत राशन लिया, थोड़ा बहुत जमा कर लिया, ठीक है? बाकी इकट्ठा जब हो जाए, ओकरे बादे जो है ना, इकट्ठा हो जाए तो शादी ब्याह की तैयारी करा जाए। अपने खाता में यहाँ पैसे जोड़ बटोर रखा हो, और राशन पानी खत्म रहा, अम्मा कहत रही, राशन पानी जो लावे का भराई दिहो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बाटे, ठीक है। का बताई, हमरे मनसवा हमरे खाता में पैसा भेजत बाटे। पहले हम गार्जियन बनाए रहे, अम्मा के खाता में भेजत रहे कि तो हमरे नंदरानी के खाता में भेजत रहे, लेकिन अब हमका माने जाने लगे बाटे ना, अब हमरे खाता में पैसा भेजत है। कौनो बात नहीं, 20,000 रुपया हमरे खाता में आए, हम धरे रहबे संभाल के यहाँ, आखिरकार आगे तो काम आए, कौन दिक्कत वाली बात ही? हाँ, धरे रही तो कामे आए। चलो, पैसा जब डाल दी है ना, तब देखब। हाँ, पैसा हमरे खाता में आ जाए, तब जोड़ बटोर धरे रहबे। आखिर का हमसे बोले हैं, जो ना घर के राशन पानी है, राशन पानी ले आओ, 20,000 रुपया लगे हैं खाता में यहाँ, और बाकी धरे रहो, बहिनी की शादी के कामे आए। हाँ, पैसा जोड़ बटोर लीत है, आखिरकार आगे कामे आए। हाँ, फटक से आवा पैसवा। हाँ, जूते मैसेज बाजे थे जब पैसा आवत है, 20,000 रुपया जमा कराई तो हमरे खाता में यहाँ। हाँ, अब ऐसा है ना, जाए 1000-2000 रुपया निकाल लीत है, और राशन पानी जो घर में भराए बाटे, भराए लीत है। हाँ, बताओ, इतना दिक्कत परेशानी हुआ थी, का बताई, रुपया पैसा नहीं रहत है ना, तो बड़ा दिक्कत हो जात ही। हाँ, फटाफट जोन है निकाल के लाई और राशन पानी भराई लीत है। हाँ, टिलिक टिलिक, टिलिक टिलिक। आय, केके फोन बाजे लागा है? आय, ये तो हमरे पप्पा के फोन आवा है। ला पूछी तो का कहा थे हमारे पप्पा। Hello, hello. Hello, हाँ पप्पा नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। कैसन बाटी हाल चाल बिटिया? आय, बताओ तो हमका। हे पप्पा, हमार तो हाल चाल ठीक है बाटे, अपन सुनाओ हाल चाल। तुम ठीक रहते? हे बिटिया, हमहू ठीक बाटी, तुम बताओ कैसन बाटियो? हाल चाल सब बढ़िया बाटे? हाँ बप्पा, हमार हाल चाल तो सब बढ़िया बाटे। हे बप्पा, कैसन याद करे हमका? अम्मा अम्मा ठीक हन कि नहीं? कैसन बताई रे बिटिया, कैसन बताई? का होइगा बप्पा, काहे रोवे लागे? का दिक्कत होइगा? कोई कुछ कहा का? हैं? बप्पा बोला हमका, का भवा? का बताई रे बिटिया हमार, अरे हमार बच्चा, हमार करेजा टुकड़ा, कैसे बताई तुका? दिक्कत होइगा रे बिटिया, तोरे अम्मा के बहुत तबीयत खराब है, पेटे मा पथरी निकरा है। हाँ, जब चेक कराएन तब बहुत पिरात बाटे पेटवा तोहरे अम्मा के। डॉक्टर बोली है तुरंत ऑपरेशन करे के पड़ी, नहीं तो पथरिया जौन है ना बढ़ जाई, छोट बड़े पथरी बाटे बड़ा होइ जाई, और बड़ा होइ जाई तो बड़ा दिक्कत होइ जाई। ए बिटिया हमार, बड़ा दिक्कत परेशानी बाटे रे बच्ची, बड़ा दिक्कत है। हाय रे दादा रे दादा, हे बप्पा, हमसे काहे नहीं बताए तुम अगर इतना बड़ा दिक्कत रहा? आय, बताओ तो हमका, हमसे बताए होते, अम्मा के इतना गंभीर हालत बाटे, ई पेट में पथरी कहाँ से होइगा? अभी तो नीक नीक रहे, 2 दिन पहले बतवा रहे हैं, का होइगा अचानक? अरे हमार बच्चा, हमार बिटिया, मुसीबत कहूँ बोल के आवत ही, मुसीबत कहूँ बताए के आवत ही? मुसीबत तो बच्ची रे अपने आप आवत ही, अपने आप। कोई नहीं कहते कि मुसीबत आई जाए, लेकिन जब आई जाती तो कोई रोक सकत है? बताओ तो हमका। हाँ, हाँ बप्पा, वो तो हइये बाटे, कोई नहीं रोक पावत है। का बताई हमका? आय, ए बप्पा, तो बता हम का करी? हम आइत बाटे, आइत अम्मा का मिले खाती। हाँ। नहीं, नहीं बिटिया, तू ना आओ, ऐसा है ना, तोहरा अम्मा मिनहा करे ही कि हमरे बिटिया से बतायू ना। हाँ, ए बिटिया, बस तोहार तनी भर मदद चाहिए रहा। मदद चाहिए रहा? कौन बप्पा मदद हमार? बोलो, हम तो हमेशा हाजिर बाटी। बोलो, हमका आवे के हम आई जाबे मदद करे खातिर तोहार। ए बिटिया, हमका तोहार जरूरत नाहीं बाटे, हमका पैसा के जरूरत बाटे, पैसा से काम बाटे। ए बिटिया। पैसा से काम बाटे? हम कुछ समझे नाहीं बप्पा, का बोलत बाटे तुम? आय, पैसा से काम बाटे, कैसे मतलब? हम कुछ समझ नहीं पाए। हे बिटिया, बात ऐसा है ना, हमका रुपया के जरूरत बाटे, 25,000 रुपया हमका दे दिया और हम जाई तोहरे अम्मा का ऑपरेशन करवाई देता है। हाँ। ऑपरेशन कराई देता है, लेकिन पैसा हम कैसे दे सकित है? हमरे लगे तो है नहीं। ए बिटिया, हम जानित बाटे कि तोहरे लगे पैसा ना होई, लेकिन तोहरे आदमी शहर गए हैं कमाए खातिर, पैसा कौड़ी तो कमाते होइहैं, तोहरे खाता में डलते होइहैं। उनसे बोला अपने पति से, हाँ, हमारे दामाद बाबू से, हमका दे दे तो हम तुका लौटा देबे एक आध महीना में। हाँ, हमका बहुत जरूरी, जनते बाटियो, तोहर भैया वैया कोई साथ ना दियत है, हैं? सब कुछ देखे बाटे तो हम ही देखे बाटे। ए बिटिया, सुनो, हमार मदद करबो कि ना करबो? नहीं तोहर महतारी मर जइहैं तो ओकर जिम्मेदार तू ही होबू। हे बप्पा, तू चिंता ना करो बप्पा, चिंता ना करो। तोहर बिटिया जब तक जिंदा बाटी ना, तुहे चिंता करे कौनो जरूरत नहीं बाटे। हम तोहार साथ देबे बप्पा, हम तोहार साथ देबे। तब ठीक है बिटिया, ठीक है, जल्दी चली आयु। ऐसा है ना, घर का ना आयु, हमका बाजार में मिलियो या कहूँ सुनसान जगह मिलियो, वहाँ चुप्पे चाप पैसा देके तब चली जायु। आए? चलो ठीक है बप्पा, और का, जब तुम यही चाहत बाटे तो ठीक है, हम आइत बाटे, पैसा तुमका दे के जाइत है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है बिटिया, ठीक है, जल्दी आयो बिटिया, जल्दी आयो, देर न करियो। हाँ, नहीं तो सब कुछ खत्म हो जाए बिटिया, सब कुछ खत्म हो जाए। ठीक है, ठीक है बप्पा, ठीक है। अरे मोरी मैया रे मैया, ई का होइगा मने? हमरे बप्पा कैसे पैसा मांग लिहिन? हैं? पैसा तो अपने मनसेधू के रखे बाटे। हैं? वो कहिन ना कि किराया भाड़ा दे दिहो, हर चीज दे दिहो। 25,000 रुपया दिए के बप्पा गई हैं, 20,000 हमका लगाए हैं खाता में, 5,000 तो हम खाता में धरे रहन। का करी, कुल निकाल के दे देबे, दे देबे तो कैसे जवाब देबे अपने मनसेधू कहिया? लेकिन हमरे अम्मा के तबीयत खराब बाटे, पैसा दिए जरूरी बाटे। हाँ, ना देबे तो हमारे बप्पा यह कहिहैं, बताओ लिहाल, महतारी महतारी दिन भर रटत हियो, महतारी का मुसीबत पड़ा तो पैसा ना दियो। हाँ, हमका दिए के परी पैसा, जाई तो फटाफट जौन है ना, बप्पा का पैसा दे आइत है। हमका यकीन बाटे, हमार बप्पा लौटा दिहैं पैसा। अभी तो कमाए गए हमारे मनसेधू, अभी कौन बता 6 महीना साल बादे आवे, हैं? तब तक लौटाई दी, हमका पूरा यकीन है। हाँ, जाई पैसा दे दीत है और जाए बप्पा हमार इलाज कराई ले अम्मा का। हाँ, जाई फटाफट जौन है ना, वही बजरिया में से पैसा निकलवाई लेबे, 25,000 रुपये वही निकाल के फटाफट दे अइबे। हाँ, फटाफट निपट जाई। घर में कुछ ना बहाना वहाना मार के जाबे, तबे तबे निकल पाइबे। अगर बहाना ना मारब ना, तो भौजी, हमार अम्मा और हमार बहिन, नंदिया जान जाई कि कहूँ जाइत बाटे हम। हाँ, बाजार के बहाना मार के जाबे चुप्पे चाप। अरे, कहाँ चल दिहू भौजी? ए भौजी, कहाँ चल दिहू? हाँ, बताइए, कहाँ चल दिहू बिना बताए? अरे, हम बतइबे रहन, लेकिन अब कोई दिखाई नहीं पड़ा रहा। तोरे सबे कहाँ रही घर में यहाँ? अरे बहिनी, हम चली गए ना भुसैली किया, उनका जौन भैंसिया बाटे ना पड़ुआ दिहिसी, वह देखे चली गए ना। हैं? का बोलत है? तबे हम कहना चली जाई, देखी आई। हाँ भौजी, हमहू सतवा में रहन, तबे नहीं घर पर रहन कोई। ऐसा है ना, ए सासू अम्मा, ए नंदरानी, हम जाई थे बाजार कहीं है, तनी बस सामान जरूरी लेके रहा, ठीक है? अब एक आध घंटा में लौट आइबे। ए भौजी, हमहू का जाए के रहा बाजार, हमहू तोरे सथवा चला चली थे। तू का करे जाबो? अभी हम आइत बाटे, कौन सामान तुमका चाहिए बताओ, हम ले आइबे। भौजी, का होइगा अचानक में यहाँ? आय, कैसे चुपचाप चली गई हमसे? हाँ, हमहूँ क साथे ना लेके गए। हमेशा बाजार जात रहे तो हमका साथे लेके चलत रहिन, लेकिन आज अचानक का होइगा हमरे भौजी के यहाँ, हमका साथे नहीं लेके जाती हैं? काहे का मने यही में करत है, समझ नहीं आवत हमका तो। अरे बिटिया, ई बता हमका, ई भौजी तोरे का होइगा? अचानक चली गई, तुहूँ क ना लेके गई, हैं? पैसा से भेजवाइन कि नहीं तोरे भैया? बता तो हमका। अरे अम्मा, का बताई, पैसा नहीं भेजवाए हैं, फोन लगाई, फोनो नहीं लागत है। हाँ, पता नहीं, सुबेरे खुआत हैं, जुरते बंद कर देत हैं। फैक्ट्री में अलाउड नहीं बाटे फोन वोन। हाँ, अब सुबेरे पचलारे मिला तो पता लागे जाए के। हाँ, नहीं तो पैसा भेजवाइबे नहीं करी, हम का करी? ओ देखो, मने एक महीना से ऊपर होइगा बाटे, हैं? पैसा नहीं भेजवावत है तोहर भैया। हाँ, यहाँ पैसा के इतना तंगी, इतना परेशानी बाटे, लेकिन समझते नहीं बाटे। का करी, हमार तो जू कचाई गई ही। अरे अम्मा, चिंता काहे करत हू? पैसा मिली तो भैया फोन करबे करिहैं ना, काहे तू चिंता करत हू बोला? हाँ, हाँ, तो है ये बाटे, चिंता तो हो ही जाते, का करी? बड़ी देर होइगा बाटे, अभी तक हमार बिटिया अइबे नहीं करिस है। हैं? कहेन कि पैसा लेके जल्दी पहुँचू, लेकिन कितना देर होइगा, अभी तक पहुँचबे नहीं करिस हमार बिटिया। कितना देर से रास्ता गोरित बाटे, हैं? बाजार से तनी भर दूरे आए बाटे, लेकिन अभी तक नहीं पहुँची हमार बिटिया। हाँ, नहीं तो। बप्पा, हम आइ गए। हे बिटिया, बड़ा देर कइ दी तू आवे में यहाँ, कितना देर से रास्ता गोरित बाटे हम, हैं? बड़ा टाइम लगाई दियो। हे बप्पा, का बताई दी तुमका, हम चोरी चोरी आए बाटे। देखो, पैसा कौड़ी जौन बाटे ना, तुम्हरे दामाद बाबू के बाटे। हाँ, दिहा हमका संभारे खरती, कुछ कामे खरती, नंदरानी के शादी खरती, हैं? इधर उधर ना खर्च करे हो बप्पा, हैं? हमका दे दिहो, लौटाई दिहो एक आध दो महीना में यहाँ, नहीं तो हमार बहुत बदनामी हो जाई, समझू कि नहीं? अरे बिटिया, काहे तू चिंता करत बाटी हे बिटिया, हैं? तोहर पैसा हम एको रुपया ना खाबे, तोहर पैसा हम लौटाई देबे। हाँ, कोई से बताई ना, ठीक है? अपने अम्मा से भी ना बताई। हाँ, ठीक है? तोहरे अम्मा के इलाज करावे खातिर पैसा मांगित है, हम कौन सा नशा पत्ता करे खातिर मांगित है? हाँ, हाँ, वो तो हम समझे अम्मा के तबीयत खराब बाटे, लेकिन अम्मा से तुम बातों नहीं करावत हो। हाँ, हमका बहुत मोह लागे अम्मा का। देख बिटिया, तोरे अम्मा से बात करे के है ना, अम्मा जब ठिकाई ली है तो जितना मर्जी बात करियो, कौनो दिक्कत वाली बात नहीं बाटे, ठीक है? लेकिन अभी ना बिल्कुल डिस्टर्ब ना कर अपने अम्मा के यहाँ, समझियो? ठीक है बप्पा, ठीक है, जब तुम कहत बाटे तो ठीक है, और का? हमका तो यह सोच सोच के टेंशन होत बाटे, हैं, कि अम्मा का कैसा हालत होए, ठीक होइए कि ना होइए, बड़ा चिंता होत है अम्मा का हमरे। हाँ, नहीं तो। हे बिटिया, अब पैसा तो दे देबो तो कौनो चिंता ना होए। हाँ, तुरंते जाबे हॉस्पिटल लेके और तुरंते ऑपरेशन करइबे, तोहर अम्मा ठीक हो जाए, ठीक? हाँ, तो चिंता ना करो, हैं? ठीक है बप्पा, ठीक है, जब तुम कहत बाटे तो तुम्हरे पर भरोसा बाटे हमका। ले बप्पा, लियो पैसा पकड़ो। हाँ, हाँ, लाओ बिटिया, लाओ, लाओ बिटिया, लाओ, यही तो जरूरत रहा पैसवा के। हाँ, अब तोहर अम्मा बिल्कुल चंगी हो जइहैं, बिल्कुल ठीक हो जइहैं, टनाटन हो जइहैं। ए बिटिया, ठीक, हम जाइत हैं। ठीक है बप्पा, ठीक है, जाओ, ठिकाने जाओ बप्पा, जैसे ठीक हो जाए, जैसे हमसे बात कराओ, हमका बहुत याद आवत है अपने अम्मा का। का बताई, जल्दी से लेके जाइत है पैसवा। हाँ, बहुत जरूरी बाटे, बहुत जरूरी। का बताई, हमार बप्पा पैसा तो लेके 25,000 रुपया, हाँ, लेकिन अम्मा से नहीं बात हो पाई। अम्मा के बड़ा टेंशन हुआ थी, हमका तो बड़ा चिंता हुआ थी अम्मा के, कैसन हालत होए अम्मा का हमरे, कैसन हालत होए। 2 महीने के बाद। अरे पतोहिया, ई बता हमका, हैं? 2 महीना होइगा बेटवा का हमरे गए परदेस कहीं, एको रुपया पठाइस कि नहीं पठाइस? का बताई अब सासू अम्मा का कैसे जवाब दी, हैं? पहले अपने बप्पा का यहाँ 25,000 दे दिहन, दूसरका महीना तनख्वाह दिहन 20,000, ओहो दे दिहन अपने बप्पा का यहाँ। हाँ, जौन तनख्वाह दियत रहे अपने बप्पा दे दिहन बाटे। अब सासू अम्मा का जवाब दी, हैं? का बोली? सासू अम्मा, नहीं पठाई एको रुपया। हे पतोहिया, देख, हमसे तो कुछ छुपावत है कि नहीं? हैं? एक दिन और बाजार गई रहा, अब थोड़े दिन पहले फिर बाजार गई रहा, का करे जाते बाजार कहीं, हैं? पैसा भेजी नहीं कि नहीं? हमका बताओ ना, हमारे बेटा हमसे बात होती ना कुछ होती, हैं? कैसे का करे थे बताओ तो? करे अम्मा, जानू कि नहीं? हे अम्मा, अब हम सब समझ गए बाटे का दिक्कत का परेशानी बाटे, जानू कि नहीं? अरे बाप रे बाप, ई कहूँ नंदरानी हमार जान तो नहीं गई? का नंदरानी, का जान गए? हे भौजी, जो हमसे तू छुपावत ही ना, हम सब जान गए बाटे, जानू कि नहीं? हैं? जो तू चोरी करत ही, सीना जोरी करत ही, सब जान गए बाटे। जौन बजरिया जात ही, पैसा निकाल निकाल अपने बप्पा के दे के आवत ही ना, हम अपने आँखी से देखा ही, आँखी से। हाँ, समझू? का रे बिटिया, ई का बोलत ही तू? नहीं, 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 हम बिल्कुल नहीं मान सकित है। अरे अम्मा, तू बिल्कुल ना मान सको, लेकिन हम बिल्कुल मानित बाटे। अपने आँखी देखी रहे, 2 दिन पहले अपने बप्पा के पैसा दे के आई रही है। हाँ, और ये पता निकाले खातिर भैया से फोन करे ना कलिया सुबेरे, हाँ, कि भैया हो, पैसा तुम भेजो कि नहीं एको रुपया? 2 महीना हो गया, हमें सबका पैसा नहीं मिला है। कहत रहे हम तो पैसा भिजवाई थे हर महीना, काहे तुमका नहीं मिला? तोहार भौजी दीन नहीं का? तो हमका नहीं दीन है, तो कहते पूछो भौजी से नहीं, तब हम पता लगाए, ये गई ने पैसा दे के आई ने अपने बप्पा कहीं है। हाँ, ये दादा रे दादा, हम तो सोची हमार बेटउआ जाए के भुलाए गई, हैं? लेकिन हमरे घर में ये चोरकट्टी बैठी है। तू चिंता न करो अम्मा, चिंता न करो। हाँ, भैया अभी आवते हैं, भैया आवते हैं, इनका सब अभी हैकड़ी निकली है, जो ये चोरी चकारी करे ही ना, सब निकली है आई के। का कहत थी नंदरानी? ई का मने कहत बाटी तुम? आय, कैसे बोलत थी तुम? कहाँ गई, कहाँ गई? करे हरामजादा, कहाँ गई? अरे बेटवा, तू आइ गए परदेस से इतना जल्दी? अरे अम्मा, सुना है ना, जैसे हम गाड़ी बैठ लिहन बाटे, आय, 20,000 एक महीना दिहन, 20,000 एक महीना दिहन, 40,000 पेठाई दिहन है, और तुम्हें 1 रुपया ना मिला। का रे मलकिनिया, तू पैसा काहे नहीं देती हो? ए जी, हमार बात सुनो पहले, ध्यान से बात सुनो हमार तो। ले हरामजादी ले, परा, परा, कुत्तिनिया। अबही बोलित है, साफ साफ बता, पैसा हमार कहाँ बाटे? पैसा हमार कहाँ बाटे? एक एक रुपया जोड़ बटोर हम रखित है कि हमरे बहिनी का शादी होइ जाए। आ तू रुपया पैसा कौड़ी चोरी कर करके अपने घरे नइहर लेके जाती हो, नइहर लेके जाती हो। ए जी, ए जी, हमार बात सुनी। हमारे अम्मा के तबीयत खराब रही, तब हम पैसा दिहे रहन। हाँ, चाहे तुम्हार बात कराई दी तो अपने अम्मा से नी। हाँ, हाँ, बात करा, बात करा हिला के। आज दूध के दूध और पानी के पानी होई के रही। हाँ, हमरे ऊपर खूने सवार बाटे। आज की तो तुका जान से मार के हम फांसी चढ़ जाऊ, हमें नीक है। हाँ, लेकिन तुका हरामजादा मरबे आज, आज मरबे तुका। हेलो, हेलो, अम्मा, हेलो। हाँ, हेलो, बोली तो बाटे बिटिया, और का हाल चाल ठीक बाटे? का होइगा बिटिया, कैसे तू रोत रोत बोलत हियो? ए अम्मा, का बताई रे अम्मा, बहुत दुविधा होइगा बाटे। तुसे बात करे कितना कोशिश करत रहे हम, हैं? तोहार फोनवा नहीं लागत रहा, आज कैसे फोनवा तोहार लाग गे रे अम्मा? ए बिटिया, का बताई, रिचार्ज नहीं रहा ना, रिचार्ज आज ही डलान बाटे, 2-2.5 महीना बादे। हाँ बिटिया, बोलो, का बात होइगा, बोलो। ए अम्मा, जो तोहरे इलाज खातिर पैसा दिहे रहे ना, उ पैसवा हम चोरी छुपे दिहे रहन अपने आदमी से नी, बापा से बताए रहन। हाँ, वही खातिर हम बतइबे रहन अपने आदमी कहिया। तू बताई जे तो तोर ऑपरेशन भवा रहा, बताई दो हमरे आदमी कहिया। अरे बिटिया, का तू बोलत बाटे? तोर दिमाग तो ना ठीक बाटे, हैं? हमार ऑपरेशन? हम तो बिल्कुल चंगी है, बिल्कुल ठीक है। हमका का भवा जौन हमार ऑपरेशन होए? दिमाग तो ना तोर खराब होइ गई। का कहती अम्मा? झूठ काहे बोलत अम्मा? झूठ काहे बोलत हो? बप्पा पैसा दिहे बाटेन, एक महीना 25,000, एक महीना 20,000, 45,000 रुपया दिहन बाटे तोर इलाज खातिर। आय, अब तू कहती 1 रुपया ना मिला। हाय रे मोरी मैया रे मैया, हाय रे मोरे बप्पा रे बप्पा। का रे, का रे बिटिया, ई तू का करियो? माने तू पैसा दे दियो, आय, तू पैसा दे दियो अपने बप्पा कहिया? जनते बाटे तोहरे बप्पा नशेड़ी बाटे, दारू शराब पियत बाटे, और तू पैसा कैसे दे दियो? वो तो दारू शराब पी ली होइहैं, जुआ हुआ खेली होइहैं, तू कैसे पैसा दे दियो? उनका समझ ना आवत, हमसे बिना पूछे बछुआ रहे। हाय रे मोरी मैया रे मैया। देखियो, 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 आय, सब असलियत सामने आवा कि नहीं? हमसे बगैर पूछे कैसे रुपया दिही है? ए अम्मा, हम बप्पा पैसा दे दिए हैं, हमका ना यकीन होत बाटे कि बप्पा दारू शराब पी लिहन। हम तो सोचे ना तार इलाज खातिर पैसा लिहा है, बताई ना तोरे पथरी रहा, ऑपरेशन करावे के है, ना ऑपरेशन करेबे तोहर महतारी मर जइहैं, ई खातिर पैसा दिहे रहे। ए अम्मा, कैसे हमरे साथ धोखाधड़ी करेन हमरे बप्पा, कैसे धोखाधड़ी करेन? आज अपने ससुराल में हम झूठी बन गए, झूठी। आय, बप्पा के चलती, बप्पा के चलती। राम, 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 राम। कैसन कलयुग आएगा दादा, कैसन कलयुग आएगा? बताओ ई हाल, बाप अतना ज्यादा दारू शराबिया, अतना सट्टाबाज होइगा है कि मने बिटिया से पैसा मांग मांग के सट्टा मुड़ाए दिहिस। हाय रे दादा, रे दादा, राम, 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 राम। ए भैया, का देखत बाटे हो? पटक पटक इनका मरते नहीं है। हाँ, गलती करी है तो गलती की सजा मिले चाहिए इनका। हाँ। सही कहो बहिनी, सही कहो, गलती करी है तो गलती की सजा मिले इनका। हाँ। हे भैया बाबू लोग, देखो हमरे साथे का हुआ बाटे आज। अच्छाई करन और दरिया में डाल